हेलो, हाँ साढ़ू भाई, कह रहेन घर पर हौ आजु? पैसा ले आए रहेन, तुमका पैसा उधार देहे रहेन तो का जानो कि भूल जइबे? उधार देहेन, पैसा हमार दइ देउ, अबे हम तुमरे घरे आए रहेन। अगर साढ़ू ना होते तो तुमरे दुआरे आके तुमका 50 गारी दीत आके। कतने बेशरम मक्कार हौ। जानित हन तुम कतने बड़े रुपहिता हौ, रुपहिता होते तो हमसे उधार काहे मांगते हो? का दइ दिया हौ? हाँ, तो अबे नहीं देउ, अबे नहीं दे दिया हौ। ठीक है, तुम घर पर रुको, अबे हम आए रहेन, 20,000 रुपया हमार हमरे मुँह पर मारो तुम। ठीक है, आइ गेन। गाड़ी तो हमरे पास है नहीं, का साढ़ू वहाँ पैदरे जाए के परी का? लागत आज साढ़ू तिर पैसा है तबे गए थे ले जाओ। अगर आज गेन ना पैसा ले तो ई साला सारा पैसा खर्चा कर जाई और 2-3 साल के यहाँ टरकाए दी। जाए के यहाँ गाड़ी के जुगाड़ करे और पैसा ले आए जाए। अरे चचा, का कइ रहे हो यहाँ खड़े? कुछ नहीं यार, बताओ का बात? बात कुछ नहीं यार, मछरी खाए कहूँ ऐसे मिल जाए तो मजा आ जाए। बात दोस्त सही कहती हो, बताई थे इस टाइम पे यहाँ देसी मछरी आवत है, मिलत लेकिन नहीं बाजारन में यहाँ आजकल। बाजार में थोड़ो मिली, बरसात चल रही है, ऐसे में है तो तलौवन में, नदी में मछरी मिली। बात सही कहो, ताजी मछली मिल जाए तो बताई थे मजा ही आ जाए। तुम यार चचा अगर कहा हो तो जुगाड़ हम बनाए। जुगाड़ बनाई, ये हमको पूछे वाली बात है? साले बताई गाँव में यहाँ दुइ चार मक्कार हैं, अकेले न जाके मछरी पकड़ आओ तो हमका बताइते नहीं, बताओ। वही हम है तो आन। तो तुम कब गे रहो यार? अबहीं परसों गे रहन सदबवा साथ। हुआँ तलौवा में यहिया बड़ा मंगुरा, अतना बड़ा बड़ा चैना। तुमका सबका इके खातिर गाँव वाले ने नहीं बताए वाला, बताए दो, सबको टूट परी हो तलौवा के ऊपर। दोस्त, तुम बहुत मक्कार आदमी हो, तो आज काहे बतावे आए हो? आज चच्चा हमरे पास गाड़ी नहीं है, पैदल जइबे तो होइ जाई साँझ। यहे खातिर हम कहेन चच्चा के ला बताए दे, चच्चा अपन गाड़ी ले चले हैं। कहो चच्चा गाड़ी ले चलो तो हुआँ मछरी पकड़ा जा, हाथन मजा आ जाई, जाल रखा है हुआँ। तो यार मिले तो फिर चलो, नहीं तो जत्ती देर बतलइहो वत्ती देर हम सब हुआँ पकड़ लिए आदमी सारा। कोई जनता ही नहीं है हुआँ, गाँव का आदमी कोई ना बताओ। तो मुत्तन यू बताओ, कतनी दूर जाए के परी? दूर का, बस यही ठौरा है, यो गाँव निकरो, आगे वाले गाँव के ठौरा है। हैं? और का? चलिए बताओ। अरे तो फिर चला जाए यार। चलो फिर तुमका आज मछरी खवाए, मजा आ जाई। अरे यार मजा आ जाए, फिर देसी खाए के मिल जाए यार। चलो वो फिर जल्दी। अरे बैठो तुम यार, बोरिया वोरिया ले लो। बोरिया वोरिया सब वहीं मिल जाए, हमारे सब दोस्त तुम्हारा हाथ हैं। अरे तो फिर तुम इंतजाम बना लियो, कहो पहले से नहीं। जाल वाल सब वहीं रखा है मेरे दोस्त के पास, हमारा ही तो जाल आए। जाल है? हाँ, वहीं तो है। अरे तो फसलस पकड़ा जाए तो मजा आ जाए। ठीक, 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 चलो। चलो यार, फिर जल्दी इंतजाम बन जाओ। यह तलौवा है? नहीं यार, यू तलौवा ना है, आगे वाला एक जौन गाँव के लिए ठौरा ही पड़ जाते हैं। इमा मछरी नहीं है का? इमा मछरी है, इतने पानी में तुम पकड़ पई हो। हाँ, नहीं, फसला वसला होई तो उसे पकड़ा जाई। इमा बूड़े जी हो, फसला लगावे जी हो, चलो आगे वाले तलौवा में यहाँ। जिमा जंगल हो तो उमा मंगुरा मिलत है। तो और कत्ती दूर जाए के पड़ी? बस आगे नाले गाँव पास है। रुको, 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 यहाँ तालाब है यार, देखो इमे मछरी हैं। अरे चलो, आखिरकार पहुँच गए। तो यह तलौवा है? हाँ, यह तलौवा है, इमा इतना बड़ा बड़ा मंगूर है यार। अबे हमका तो मालूम नहीं थी, इमा एक भूरव ना मिली। इतनी कुंभी इमा है, इके नीचे सब है मंगूर। तो इमा पकड़िहो कैसे, इतनी कुंभी है? अबे फसला ले चलो भी है गाँव में, हमके तुमका बता दे, यह तलौवा है। की के पास फसला है? हमार दोस्त है यह गाँव में, यहाँ के पास फसला धरा। बढ़िया जाल है? और का? तो फिर चलो, देर काहे करत है, जल्दी चलो, पकड़ा जाए। चलो, चलो फिर। आओ। यो तो यार घसीटे हियाँ बैठा है। ए घसीटे, हियाँ आओ। का है, बताओ? यार, तुम्हरे घर ही गे रहन, तुम हियाँ बैठा हो। काहे, हमका भैया काहे ढूंढ रहे हो यार? यार, तुम्हरा जाल चहे रहा है। यार, जाल आल तो मंगरू लइगा, पहिले सुबह आते तो दइ देतिन जाल। जाल मंगरू लइ गए हैं? हाँ, वो ससुरार गवा रहे मारे। ससुरार मछरी मारेगा? हाँ। बहुत बड़ा शिकारी है। अरे, बहुत बड़ा शिकारी। यार, तो अब हम मछरी कैसे पकड़ब? हम यार इनका बुला के लाए रहन। तो यार, ना तू हमरे पास फोन करे रहा, ना कोई पता भेजे रहो, तो कहाँ रखतीन तू बहन, बताओ यार। अरे, इका कामे सब उल्टा रहत है, हमका बिना मतलब में अतनी दूर से दौड़ा के लेके आवा है साथ, हम मछरी पकड़े हैं, बहुत बड़े शिकारी बनती हैं। अबे है, मिले लगती मछरी तब नहीं कहते हो कि तुम्हारा काम उल्टा रहत है। अब यार, वो चला गवा फसला लेके, और कोई नहीं मिली यार गाँव में? यार, और कोई नहीं मिली। चलो यार, फिर कोई बात ही नहीं। हाँ, साला ठीक। दिनों यार पूरा पनौती जब से एक ही शकल देख ले हैं। का बताई, दिन पूरा खराब कर दे हो, बताई थे और कुछ काम धंधा हो जाता इतनी देर में यहाँ। चलिए अब घर का। चलो ना यार, अब आएंगे तो हमारे साढ़ू यही गाँव में रहा दे। अब चलो। साढ़ू आढ़ू ना हुआ ना ले जा हमका। चाय नाश्ता करवा देब तुमका, बढ़िया कोल्ड ड्रिंक मंगवा देब। चाय नाश्ता? और का? अच्छा, तो अब आइन गए हो, तो तनी मुलाकातें होइ जाए फिर। हाँ, हाँ, चलो, चलो फिर। लेकिन ज्यादा टाइम ना लगायो। बस चलब, तुरंते चाय नाश्ता करके दुआरेन पर से वापस, सड़ुआइन से नहीं मिलब। लस्सी कोल्ड ड्रिंक पिए हैं? और का, कहबे तो मंगवाइबे करी हैं। तो फिर चलो। चलो, चलो फिर। आओ, आओ। तुम्हरे साढ़ू का जंगल वंगल में रहत हैं, का कहूँ? अरे यार, तुम यहीं रुको, हम आई थे, तुम्हरे नाश्ता के इंतजाम करवा दे। सुनो। हाँ। तनी कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक बढ़िया ठंडी और मिठाई विठाई, छेना वेना मंगवा लेहो तनी। तुमका नाश्ता का हराम तुमका दे दो तो तुम छेना का तुम सब ढूंढा करे तो रुको यहीं। साढ़ू हो, कहाँ हो? बाहर निकलो यार। और साढ़ू भाई, का हाल चाल है? हाल चाल नहीं, बहुत पैसा है, रोड घर बनवा रहे हो और जो है हमार रुपया देन तुम्हार फाटी जा रही रहा है। साढ़ू न हो तुम, मुँह पर पैसा फेंका के मरते हो तुम, अंग्रेजी फोन पर बहुत मार रहे हो। हाँ तो लाओ हमार रुपया देओ। लियो पैसा पकड़ो अपने। हाथन में दई रहे एक मारे। हाँ। मुँह पर मरतिन पैसा। अरे तुमहू साढ़ू ना होते तो हियाँ आके तुमका 50 गारी दीद, पर गयो साढ़ू तबे हाथे में पैसा ले जा रहे हैं। जाओ अब अपन काम करो, आज से रिश्तेदारी खत्म। ये यार जल्दी चलो तुम। कहाँ जल्दी चलो? नाश्ता पानी कराओ कुछ। बारे में गवा तुम्हारा नाश्ता बचगा ना, साढ़ू से हो जात मारू। अतनी देर खने का हुआँ सढ़ुआइन के लपटे परे रहो जो अतना टाइम लगाए देहो। अरे वह चक्कर में तो हमारे गाँव के सढ़ुआइन से मिला दो, लेकिन सढ़ुआइन नहीं है, वह मारू से बचगा नाश्ता वास्ता सब ऐसी वैसी होइगा। साला पूरा दिन पनौती गवा जब से तुम्हरे साथ आए ना। एक तो मछरी नहीं मिली, अब ऊपर से नाश्ता के तनिक गुंजाइश रहा कि छेना वेना खइबे, कुछ चाय वाय पीबे, कुछ दालमोट वालमोट खइबे, वहू हाथ से चला गवा। तुम हर दिन हरामे के ढूंढा का, तो पेटो ही भराई गई। हम सब देख रहे रहे, नोटन गड्डी ले आ रहे रहे, वो गाड़ी में पेट्रोल डराव चल के 100 रुपया के रहा। नोटन गड्डी कहाँ देख लियो भैया? नोटन गड्डी में तो रुपयो नहीं को। हाँ, हमारी निगाहें चील जैसी तेज है, सोच लो, बहुत दूर से देख लेते हैं हम। तो तेल 100 रुपये का, हमने 10 रुपये का डरा दिया भाई। 10 रुपये कौन हिसाब से, कम से कम 50 रुपये का तेल खर्चा बा, 50 रुपया तो डरेबे करो। तो तुमहू तो बैठ गए हो, तुमहू तो आधे मिलाओ। अरे तो गाड़ी ना है हमरी यार। तो अबे मछली मिलती तो तुमहू तो लेते हो आधी, तब नहीं कहते हो यार। मछली कहाँ मिली? और नाश्ता नहीं मिला। अरे तो हम जा तेल वेल नहीं डरेबे, जाओ। तो फिर पैदल आओ अब घर का, अब हम जा रहे हैं मोटरसाइकिल से, अब हम बैठार के ना ले जेबे तुमका। अरे, अरे यार भैया, ले चलो, सुनो, सुनो। अरे भैया, ले चलो, अरे सुनो भैया, अरे ले चलो यार, अरे भैया, ले चलो यार। तो भैया, वीडियो तुमका कैस लगा? अगर अच्छी लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देहो यार। बहुत सारे लोग कहते हैं कि उनका कमेंट नहीं पढ़ा जाते हैं। पर कमेंट यार सबका पढ़ा जाए, जो का करत है। जो कोई वीडियो के यहाँ लाइक और शेयर ना करी है, उका कमेंट ना पढ़ा जे। अरे जो का करी थे, उका तो पढ़ी देउ। तो जो जो नाम कमेंट लाइक शेयर करी ने पिछले वीडियो पे, हाँ, बढ़िया कमेंट है इनके, उनके पढ़े दे रहे हैं। पढ़ दो, पढ़ दो। राम सहाय वर्मा भैया लिखा थे, "भाई साहब, आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं और ऐसे वीडियो बनाते रहो भाई। आपका वीडियो देख रहे हैं गुजरात से।" हाँ। हमारा गांव तो भाई पड़ता है उन्नाव 35। अच्छा। पर भाई हमारा भी कमेंट पढ़ दिया करो यार अजीज भाई। उन्नाव वाले बहुत बढ़िया कमेंट करे थे, लाइक कर दो। अगला कमेंट आवा दिलशाद अहमद का, लिखा था, "भाई लोग, आपकी वीडियो बहुत अच्छी रहती है, देखने में मजा आता है। मैं दिलशाद अहमद प्रतापगढ़ से देख रहा हूँ।" अच्छा दिलशाद भाई। देखो दिलशाद भाई कमेंट पढ़ दिया गवा। अगला कमेंट है, लिखा थे रिहान, "मेरा नाम रिहान भारती, आप बहुत वीडियो बनाते हैं, बढ़िया, ऐसे वीडियो बनाते रहिए, बहुत अच्छा लगता है, इलाहाबाद से हूँ।" अच्छा, इलाहाबाद से रिहान भाई देख रहे हैं, बहुत बढ़िया। एक और कमेंट आए गवा है, संतोष कुमार भैया करा लिखत हैं, "संतोष कुमार, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, यही तरीके से वीडियो डालिए, सब लोग लाइक करेंगे और कमेंट करेंगे।" ठीक संतोष भाई, यह दिन की वीडियो यहाँ पे सपोर्ट करवाओ। तो यह बात पर सब लोग, जितने लोग देख रहे हो वीडियो के, लाइक कर दो, एक बढ़िया से कमेंट करो, अगले वीडियो में तुम्हरो कमेंट पढ़ा जाए। और का? और एक और भैया कमेंट करिन है, "आपकी वीडियो बहुत बढ़िया है, हम आपकी वीडियो देख रहे हैं, गांव जिला शाहजहांपुर, ग्राम खजूरी।" अच्छा। "हमारा नाम ठाकुर श्री रणजीत सिंह।" रणजीत सिंह, बहुत बढ़िया। तो ये इतना कमेंट करत रहो। अगला कमेंट आया हुआ है महेंद्र राजपूत का, लिखते हैं, "मैं जिला हरदोई संडीला का रहने वाला, मेरा नाम महेंद्र है, मैं आपसे संपर्क करना चाहता हूँ, नंबर दे दो तभी बात हो पाएगी।" तो भैया हम लोगन का नंबर तो दीत नहीं है, क्योंकि नंबर पर्सनल है, तो जिका बात करे के अगर कोई ज़रूरी बात है या कोई बात है, हमरी इंस्टाग्राम आईडी है फंजोयल टीम, उका जाए फॉलो कर लो और फॉलो करके वहाँ मैसेज करो, जो आपकी समस्या है, दिक्कत है, आपसे बात हुई है, ठीक है। और एक और कमेंट आवा है, शकील खान लिखत हैं, बहुत अच्छी वीडियो बनाते हो, मैं नूरपुर का रहने वाला हूँ, आप इसी तरह वीडियो बनाते रहिए, बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आप। अच्छा शकील भाई। तो देखो, जितने लोग बढ़िया बढ़िया कमेंट करिन, वीडियो के लाइक शेयर करिन, उनका सबका कमेंट पढ़ दिया गवा। जिका नाम रह गवा है, उका अगले वीडियो में पढ़ दिया जाए। तो वीडियो के आखिर तक जरूर देखा करो और हमरे हौसला बढ़ावे के लिए तो भैया एक लाइक कर दो वीडियो के। और कमेंट बढ़िया करो, तुम्हार कमेंट पढ़ा जाए। जाके यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो, फंजोयल टीम सर्च करो जाके। वीडियो के अपने साढ़ू भाई के साथ जरूर शेयर करो। हाँ यार, और का।